चली जाई नैहरवा कि ना जाई राखी बांधे? चली जाओ, हम कहाँ मना करित है, जाए तो रही है, लेकिन तनिक होशियारी दिखाया, होशियारी अपने नैहरिया मइहाँ, नहीं तुम्हार दूनो बहिनी लूट लेती हरदई, तुम रहि जातु है। तनिक होशियारी से काम लीन करो, जब बटा लागा करे, जब गिपट इपट दिए लागा करे राखी के बंधवही, तब थोड़ा बोल दीन करो अपन, जौन है कि मांग जांच कर लीन करो, जाओ लइके आयो कस के। यही खातिन तो सासू अम्मा पूछे आएन, हम कहन कि अब तुम लौट के अउबे तो फिर पूछिया जरूर कि का पायो का नहीं पायो। ये खातिन हम कहन पहिले है पूछ लई काहे लिए, ना मिले उले तो फिर का करबे? जहिके दिमाग रहत तुम्हारी तीन तीन भौजाई हैं, सब निखरवा लिया था मनई। तीन तीन भौजाई दिमाग लगाओ और निखरवा के लइके आयो। दिमाग से काम लिहो, दिमाग से लेनी देनी मइहाँ। जाओ, और ज्यादा महंगी मिठाई उठाई ना लिहो, लइ लिहो यहाँ कौनो रसगुल्ला रसगुल्ला लइ लिहो सस्ते मत दे। ज्यादा महंगी लिहा तो फिर तुम्हार दामो ना निखरिहैं राखी मिठाई के, फायदा कौनो? ठीक, अच्छा सासू अम्मा, जाइत है फिर, जाइत है, संझा ले लौट अउबे फिर। मैं तो अपने भैया के द्वार चली रे, मैं तो अपने भैया के द्वार चली रे। डिंग डंग डंग डंग, डिंग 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 डिंग। मैं तो अपने भैया के द्वार चली रे। डिंग डंग डंग डिंग, डिंग डंग डंग डिंग। कोई रोक सके तो रोक ले, मैं जाऊंगी धम धम धम, धम धम धम। मैं तो अपने भैया के द्वार चली रे, पालकी में होके सवार चली रे। डिंग डंग डिंग। तो कैसे भैया बाबू बहिनी हो रे? अरे आज रक्षाबंधन आई, अउती है मैं तीन ठैया नंद। हाँ बहिनी, आज के दिन बहुत लुटती, बहुत। अरे भौजी, तुम तो बहरे खड़ी, बहरे मिलि गयू। नमस्ते भौजी। अरे आई गयू चंपा बच्ची, नमस्ते बच्ची, नमस्ते। अरे तुमहिन पंचन के रस्ता गोरित रहन, कब अइहैं हमरी नंदई राखी वाखी बांधे। चला अच्छा भीतरे चला, पानी पत्ता करा चला। अरे बड़कई भौजी, काया करतू है? अरे काम करे कहिया तुम्हारी दुइ दुइ ठई देवरानी है, तुम तो बैठ के खाली हुकुम जनावा करो हुकुम, दुइ दुइ ठई देवरानी करबे करिहैं ससुरी। हाँ, बात तो तुम सहिए कहतू चंपा बच्ची, मुदा हमहू तनिक हेल्प करवाई लेइत है। देवरानी आई तो का भवा, हेल्प करवावे के चाही। कऊ गोबर पाथी आवत, कऊ गोबर बहाए आवत, कऊ दूध लगाए आवत, कऊ बर्तन कर लियात, कऊ चौका कर लियात, कऊ रोटी बना लियात। अपन हाली हाली सब जने तीनी देवरानी जेठानी हिल मिल के काम कर लेइत है। अरे बड़कई भौजी, हमरे यहाँ दुइ दुइ तीन तीन ठई हम पंचे हन सब जनी देवरानी जेठानी, तउन हम तो चुप्पे हुकुम जनावा करित, अपनी देवरानी से करवावा करित बैठे बैठे। हम न करित एक काम, एक अढ़वा छुइत नहीं हम। अरे बड़कई भौजी, चलाकी होशियारी न देखइए तो इतना नौकर बनत रही हो घर में, नौकर। तुम्हार कौनो इज्जत है बड़े के? बड़े के कौनो मान जान है तुम्हार? आही तो जेठानी, कौनो मान जान नहीं ना। हाँ बच्ची, बात तो तुम सहिए कहतू रिये, मान जान तो कौनो नहीं हमा कि हम बड़ी आहिन, जेठानी आहिन तो बड़े का औदा मिले का चाही। तो फिर वही तो कही तो बड़कई भौजी, कुल काम छोड़, चुपचाप बैठे बैठे हुकुम जनावा करे छोटका मंझिला भौजी उनका। चलो अच्छा, पानी पत्ता पियइहा कि बस हियाँ खड़ी रही हो, आयन वत्ती दूरी से? हाँ हाँ, काहे नहीं पानी पत्ता पियउबे? अबे मुन्नू महाराज के दुकान से पार्ले जी बिस्कुट लइके आयन है, चलो पानी दई चले। मंझिलाई भौजी नमस्ते। अरे चंपा बच्ची आई गई, तुमहिन का ओनौले रहा, हम कहन लाओ कमरा अमरा साफ कर दे। नमस्ते बच्ची, नमस्ते। चल अच्छा हियाँ बैठा, लाई रहन थोड़ा पानी भर लई जाए ताजा ताजा लोटिया मइहाँ, बिस्कुटवा लइके आई था। आउ बताओ दीदी, नीके रहे, भले रहे सब? भलिया तो रहन, नीके रहन, लेकिन तुम काहे काम धंधा करतू? अरे तुम्हारी देवरानी है, तुम्हारी जेठानी है, तुमहिन लागी परी हो, अपनी देवरान से करावा करो, छोटका से, हैं? बड़कई भौजी से करावा करो, ई पंचे बैठे बैठे का करती? अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं, बड़कई जिज्जी धंधा करती हैं, हमार छोटकी धंधा करत है, काहे खातिर जौन है कि कौनो ऐसी बात नहीं ना। वो तो जब से आन, जब से आहे देखे को कतना धंधा करत है। हमका तो यह लगा जैसे सुबेरवन से तुम जुटी हो, तुम्हार चेहरे के रौनक ही बताए रही थकी हो, कतना थकी हो। अरे थोड़ा अपने चेहरे पर ध्यान दियो, कत्ता लाल लाल चमड़ा, बियाहे में आई रहा तुम्हार चमकतू रही हो। अब देखो तिनी के जौन है कि डाउन पड़ी गई, डाउन। अरे काम धंधा के आगे थोड़ा चेहरे पर ध्यान दिया अपने, नहीं भैया का कहिहैं, हैं? और जौन है कि करावा करो छोटका उटका से काम धंधा। अरे जेठानी आई हो उनके तो थोड़ा जेठनियप्पन तो झाड़ो। हम तो देखो अपने यहाँ जेठानी बनिन तो अपने दुइ दुइ देवरानी से कराइत, हम तो नहीं छूती एक्को काम। बात तो तुम ठीक है कहतू है, अगर हम ध्यान न देबे, दिन भर कामे धंधा में पड़ी रहबे, तब तो हमार जौन लाल लाल चमड़ा, गोरी गोरी शकल हमारी है, सब बेकार हो जाई, बेकार खूबसूरती। अब तो हम ज्यादा काम ना करबे, नहीं तो सबेरवा से जुटी है ना। अब तो छोटके कढ़ावा करबे काम धंधा, अपना पंचे बैठे बैठे खटिया टूने, हम करी काम। हाँ तो वह तो कहित है। तुम बैठी रहो दीदी, अब देखो हम पानी पत्ता लइके आइत है, बर्फी धरी, बर्फी लइके आइत है पानी पिए खातिर। चली बहिनी, दुइ जन का भौजिन का तो भड़काई दीन, अब बची छोटका, छोटका क थोड़ा भड़काई दी बहिनी। जब तीनी जनी भड़क जइहें तो हमार फायदा होई हमार। देखे रहा, पूरी वीडियो में बने रहो। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागई, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागई। अरे छोटकई भौजी, नमस्ते। अरे नमस्ते चंपा बहिनी, आई गयू? अरे तुम्हरिन दस्ता गोरी जात रहे कि कब आवे हमारी नंद होरी तो राखी वाखी बांधे, फिर शुरू हुए कार्यक्रम। सुबेरे से भतीज भाई आपके सबका इंतजार कर रहे हैं। चलो फिर ये नाश्ता पानी वानी करी भई कि नहीं? बड़कई जिज्जी होई होइहैं भीतरिया, बर्तन उर्तन धोए ले तो आई। अरे छोटकई भौजी, अरे बड़कई भौजी, मंझिलई भौजी, सब जनी बढ़िया बैठ बैठ हुआँ रसगुल्ला खाए रही भीतरिया, अउ आराम कर रही, खटिया टूरी रही। अब तुम हियाँ जौन है लिहे बासन जुटी हो रगरे मइहाँ, यह जिंदगी भर करत रहि जइहो छोटकई भौजी? अरे तनिक होशियारी लगावा करो, होशियारी से काम लीन करो, नहीं तो इतना बसने रगरत रहि जइहो। हाँ, जस छोटी आही तो तुमका छोटिन बनाए के रहि जइहैं, तनिक होशियारी से काम लीन जात देवरानी जेठानी के बीच में। हाँ, ई तो बात सही कहे। हम तो 1 घंटा से बासन चमकाए रहन, छोड़ाए, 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 माँ जरिया भूजे रहे, का यहीं चमकाए दीना एकदम। हमका का पता, बताओ, बड़कई जिज्जी होरी हमका ना पूछी, अकेला वही रसगुल्ला, रसगुल्ला मारी खाए में जुटी है। ओहै तो हम कहन कि देखी जा छोटकई भौजी हुनका, मंझिलई भौजी, बड़कई भौजी तो हुआँ आराम कर रही, जब से हम आएन 1 घंटा से देखी छोटकई भौजी देखाती नहीं, देखेन तो हियाँ तुम बासन घिसन जुटी। मोटकौ, जुल्फाहौ, आई हमका उल्लू बनाए हैं पूरे घर मा उल्लू, जैसे हम नौकरानी आहिन इनकी नौकरानी। अरे मने छोटी आहिन तो का भवा, छोटी आहिन तो इके मने थोड़े है कि जौन है कि पूरे घर भरे मइहाँ नौकरानी बनी रही, अपना पंचे मजे से हुआँ रसगुल्ला काटे रसगुल्ला। चलो बहिनी, हमार तो काम होइगा, आगी लगाई दीना, अब बुझाई जाई अपने आपै। होई शीशम झूना रेशम का तार भैया, शीशम झूना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। ला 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 ला, ला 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 ला। भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी बहिन को ना भुलाना, भैया मोरे। चलो राखी तो बंध गई भैया, अब नेग अचार निखारा जाओ, नेग अचार। अरे नेग अचार अपनी भौजिन से लइ लियो भाई, तीनों जनन का हिस्सा तीनों भौजिन से लइ लियो। दे दे रे मोटकनी, दे दे हमरी बहिनी का यहाँ नेग अचार। हाँ, हाँ, काहे नहीं? अरे हम तो चांदी के पायल बनवाएन अपनी चंपा बहिनी का, चांदी के पायल। अरे वाह, चांदी के पायल बनवाया, कई ग्राम के आही भौजी तो? अरे लीहे खड़ी, हम देखो देखाइत है। ई देखो चंपा बच्ची, ली अपने खातिन पायल, बहुत गरु गरु बनवाएन। अरे वाह भौजी, अबकी तो सबले ज्यादा पाई गइन, सबले ज्यादा। देखे छोटकई भौजी, मंझिलई भौजी, हमरी बड़कई भौजी बहुत मनती जनती हमका। मोटका हमका पंचन का देखाए रही, हमका पंचन का। ई ना जनती मोटका, इनसे कम थोड़े हैं ना। चला बड़कई जीजी, चांदी के पायल बनवाएन तो हम सोने के झुमकी दे रहन तुमका, सोने के झुमकी। हमरे नैहरिया से मिली रहे, वही लेके जायो, हम कहूँ से कम थोड़े हैं ना। देखे बहिनी, बढ़िया फूटन डरवाएन। हाँ, बढ़िया हमहिन का फायदा है। अब दुई जनी, तीनी जनी फूटन डरवाई दीना है, त कम से कम अलग अलग है, ये कुछ सलाह नहीं, नहीं त हमका कौनो फायदा ना होता है। तो का हम कहूँ से कम है का? ई चांदी के पायल दिया है छोटका, सोने के झुमकी दिया है, तो हमार सोने का हार ले जाओ तुम, हार। हमरे जौन है भैया के बियाहे मइहाँ हमका मिला रहा गिफ्ट मइहाँ, वही का दे दिया बा, ले जाए, हम कहूँ से कम थोड़े हैं। देखे बहिनी, तीनी भौजाई में फूटन डराई दीना, देखे कतना फायदा मिला। अब भाई एक में रहती तब इतना फायदा ना मिलता है, फिर तो एक सलाह रहता है, कहूँ ससुर दीदी से पकड़ाई देती, हमका थमाई देती, जाओ लेके जाओ। देखे बहिनी, पटैतिन में यह हुआ था। अरे दादा रे दादा, ई तो सबकी सब घर लुटावे में लागी। तुम का सोचे रहा चंपा बच्ची कि तुम हमरी तीनों जनी देवरानी जेठानी में फूटन डरवा के फायदा ले लिया हो? तुम चाहे जितना फूटन डरवा, हम तीनों जनी मिली रहन, हमका पता रहा कि तुम फूटन डरवाए रही हमका पंचन खातिन, जौन है कि अपने फायदा खातिन। बाकी हम न द्याबे सामान कुछ, द्या है तुम्हरे भाई, चाहे 100-200 रुपया दिए, चाहे 50 रुपया दिए, ई तो खाली एक देखावे खातिन लाके धरे ना। हाँ, काहे से इतना होशियारी कर करके हरदई तुम लई जाते हो, हरदई इतना होशियारी करके के फूटन डरा डरा, लेकिन हम अब की हम पंचे होशियार रहन, होशियार। तुम का जाने चंपा बच्ची, का जानियो कि हम तीनी देवरानी जेठानी पागल हन, तुम्हें कहे से जौन लड़बे। अरे हमारी तीनी देवरानी जेठानी मत्ती संगुती रहत ना, जतनी तुम्हारी देवरानी जेठानी में ना रहत होई। आई पागल बनावे हमका पंचन का, अपने भैयन से लिया जा रुपया पैसा। ला बड़का जीजी ला पायल धर लियो ऐसी। आई झुमकी सोने का हार लिए, जानिन उल्लू बनाए दिया तीनी देवरानी जेठानी कहिया तो हम फायदा उठा ले जाबे। हाँ? हाँ?